यतनी जून होई गे, सोबेरहिन गए है, कहिस कि जाई अम्मा जल्दी से अम्मा से मांग के हरवा लाई जाएगे। अबे आई ना, हम कब से रस्ता निहारित है, जल्दी लइके आवे, देखी हमहू नौ लखा हरवा। अबे या लइके आई ना, बतलाए लाग होए महतारिन से। देखा, नहीं भौजाइन से बताए दिहिस हुए। एक तो बड़ी बैलनी वहीं का, चाहे जितना समझाए कि भौजाइन से कुछ ना बतावा कर, कुछ ना बतावा कर, वतने ई जब जात है तो सब भुलाए जात है। अबे लइके आई ना हार, हमें लागत सब सत्यानाश करे है। और अगर आज हार लइके ना आई तो वहका अब आज घरे में रहे ना देवे। आखिर हमहू वही मंथरा। नानी के हमरी रस्ता निहारत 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 यतनी जून होई गे, मुला अबे आई ना। अम्मा तो हमार रस्ता निहारते है का, कहीं नहीं कि बैठे पहुड़े आराम से आराम करे, तो हमार रस्ता निहारत है। अरे घरे न कहूँ बे, कहूँ और ना जाबे। अरे नानी हमरे, जौने काम से गए रहू, काम भवा कि नहीं भवा, पहिले हमका या बतावा तू, यतनी बेर लगाए दियो। अरे अम्मा, होइगा, होइगा, कुछ पाठो पढ़ावे में तो देर लागत है। मांगे जाचे माई से कैसे मांग लिया कि हमें हरवा धरा है जवन दई दिया। अपने महतरिया से कहिन कि तू कहे रही दिए का, हमें दिया अब हरवा तो दिहिस। पढ़वाओ तो पड़त पाठ जवन है कि ऐसे केउ दई दे। वो तो कहा भौजाइये हमार जानी नहीं, नहीं हमरे पाछे लाग गए होती और जवन है हमका लावे थोड़ा देती। भौजाइये हमार का हुआ कम चतुर है का, बड़ी चंट चलाक है। जितनी हम चंट है उससे ज्यादा वही सबे चंट है। तीन तीन ठैया है, ई थोड़े है, ये थोड़े है, कुछ न कहे। जान जाती तीनों हमका आवाउन देती हुआ है, मार डौती समझो। अच्छा अच्छा, हाँ, हम जानत रही हमार पतुआ चलाक तो बहुत है, लेहे बिना तो माने ना, लेहे बिना तो आए ना। लाव अच्छा हरवा देखी तो, देखी तो कसा कहे नौ लखा हरवा। अबे तक खाली हम तो अपने काने से सुने रहे नौ लखा हार हुआ थे। लाव आज देखियो ली कौन तीना के हुआ थे नौ लखा हार। अरे चल घर के अंदरवा दिखाई, चल घर के अंदरवा दिखाई तोका। अब हियाँ कौनो छोर वोर लिए तो फिर काहे मना होई, इतनी हमार मेहनत होई जाए बेकार सब। अरे लाव दिखाओ तो बताई हम, कब से हम निहारित है, हमरे तीन कौ भय रहाइस नहीं है। हम ना तुरंत देखे के मन कहा था, लाव दिखाओ हमें नौ लखा हार, आखिर हमहू तो देखी कौनी तीना के हुआ थे। अब बहिन जब केहू छोरिस तो तोहरे न मूड़े माथे जाए, हम नहीं जानित। हाँ, हरिया राम रे राम, हरिया दादा रे दादा, या हार बनवावे मा कई पुरखन की कमाई लाग गए हुए भैया। तोरे बाबा के बाबा, बाबा के बाबा, बाबा के बाबा, आजा के आजा रे राम रे राम। सात आठ पुरखन के जरूर कई के कमाई लाग हुए। सब कमाए कमाए लावत रहे हुए, यही हार एक ताई दई दियत रहे हुए। हमें पता है यही तीना भा है तोरे सब नैहरवा मा। अच्छा अच्छा, चला अब अंदरवा, नहीं भाई केहू आ जाए, छोर ले हरवो सही हो जाबू। इतना जवान है कि बतावत तो वहाँ कई पुरखन की कमाई लागी है, मुला बस सही से धरे नहीं जानत यहाँ। अरे यार दादा रे दादा, जिज्जी देखा थे, देखा थे जिज्जी, यह का चंपी का, कौनी तीना अपने ससुइया का देखावत यह है हमार सबके नौ लखा हरवा लाए के, अपनी जान जैसे कमाए के लाई हुआ। अरे देखित है, देखित है छोटका मंझिला, देखा थे नंद रानी का, कौनी तीना चालाकी करी हमसे, हमसे ये चालाकी करी, हमसे चालाकी करी। हम तो कहिन कि आई हैं पकौड़ी उकौड़ी छान के दई दी खाए पी लिए, और जवन है कि रहा है अपन जवन चार छह दिन रहे के मन कहे, या हम नहीं जानिन कि अम्मा का पाठ पढ़ाए के नौ लखा हरवा लाई जाए आई हैं। तो ई दुइनों सही कहत रहे, सही कहत रहे, कौनो दाल में काला है। मुला कि हम ना समझ पावा, हम ना समझ पावा कि यह बात यह है। अहे छोटका बड़का, देखत यह, देखत यह ससुइया के चंपी के, यतनी खुश होई के हार देखत यह दाँत चिघार चिघार के, जैसे ऐसा लागत है कि यही पठइस हुए नंदरानी का हरवा लावे। देख लिया अब तुहिन दू मिला अपने आँखी से, कौनी तिना दाँत चिघारे हार का एक टक्का देखत यह, जैसे यही तिना के हार कबो जिंदगी में देखे न हुआ और का, देखत नहीं है। देखित है, देखित है मंझिला, बतिया तो तू सही न कहत है। ऐसा लागत है जैसे यही न पठाइस हुए। मुला हाथे लाग गा है भले के हार, मुला हमरे मारे ये धरे थोरो पइहैं। अरे तू दू मिला बैठे रहबू हमरे गाड़ी पे कि उतर उतर के हरवो छोड़बू? छोरा जल्दी से, भागी हियाँ से। हाँ जिज्जी जा, तुहिन जा जल्दी से हींच घूंच के लावा, बैठा गाड़ी पे। छोटका चला के फिर वही तिना लाई चला, जौनी तिना चला के लइके आए जैसे हवाई जहाज की तिना। एकदम में छोटका हवाई जहाज की तिना गाड़ी चलावा थी, हमें जल्दी ससुरवा पहुँच जावा जाए। जा जल्दी छोड़ के लावा। आउ का, छोड़ के तो लउबे करबे। हमरे सात पुरखन के कमाई माई लाए के ससुरवा के हाथे में देहे हैं। रह जा, रह जा तो बताई थे अबहीं। बड़ी चालाक, बड़ी चालाक चंपा। गई ही कही कि अम्मा के हाल चाल लिए आई ही, पकौड़ी बनवाए जावा, पूड़ी बनवाए जावा, न कुछ खाई न पी, भूखी रही हारे के तो का खाई पिए। चला अब लावा, अब तोहार हार देखे के समय खतम भवा, इतने दिया के नसीब रहा तोहका हार। लावा हियाँ तो बताई। हमार सब सोने के हार जहाँ रहा के चाही वहीं नीक लागत, समझो, यह कहती वह कहती करे पे नहीं नीक लगते। जीजी आवा, अच्छा बैठा गाड़ी पे और चली घरे, और तो हाली आई यही है खाली, हार मिल गा ना। अब चला, अब ये चंपा रानी घरे में देखाबो न कहीं आई है तो बहियाइन दीन जाई है। अरे अउ का, अउ का, हार मिल तो गबे भवा, हमार सबके इतना महंगा हार, जवन है तीनों मिला का तुरवाए के कुछ बनवाए लीन जाई, जवन है कि नहीं घर घुर ले लीन जाई, नहीं यह के मारे बची ना, फिर ई जरूर कोशिश करे आवे के ले जाए के। का रे, तोर भौजैवे आई गाड़ी से हरवा लइके चली गई, तो हमें बताए नहीं। तोर भौजैवे इतनी चंट चतुर चालाक हैं कि गाड़ी चला लियत हैं, गाड़ी से लइके चल दी हैं। अब हमें का पता कि गाड़ी चला ली हैं, गाड़ी से लइके आई हैं, चल दी हैं। यही टीना जवन है कि इतनी जल्दी गायब हो गई हैं। हम इतनी मेहनत कइके गइन अपने नैहरवा, हुआं से अपने महतरिया से लाइन हरवा, और तोय का कहिन कि चल अंदर दियक चल के, चल अंदर दियक चल के। मोरे तोहरे त तनको भाई रहाइस नहीं है, तिनको भाई रहाइस नहीं है। आखिर भौजैवे हमार आई गाड़ी से हरवा लइके चल दी ना, हमार मेहनत सारी बेकार होइ गई कि नहीं बेकार होइ गई? अरे तो हमें का पता तोहार भौजैवे गाड़ी घोड़ा सब कुछ चला लिया, इतनी चंट चालाक चतुरी है। अब काव करी, अब काव करी, इतनी मेहनत कइके हम हार लाई रही नहीं। अरे काव कर, जा पाछे पाछे तू लाग जा, जा दिया कहाँ धरा थी जाए के, तब आई मिली फिर से, जा लाग जा पाछे पाछे। अरे कम से कम तोहार अम्मा जान तो जाए कि हरवा तोरे पास नहीं है, ओके पतोहवे छोड़ ले गई, कम से कम जान तो जाए, जाबे तबे तो जानी। ठीक है, जात ही, हमरे यही तो टहल है, और तो कोनो टहल नहीं है। हार लाई भौजाई हमार छोड़ के ले जाए, फिर जाई लाई, फिर छोड़ के ले जाए, हमरे यही तो टहल है। अरे यार नानी हमरे, हम अपने ताई थोरो कही था, तुम्हारे भविष्य बने हारे रही तो, ये तोहरी ताई तो कही था। जा अपने महतरिया के सामने इतना रोए, इतना रोए, इतना रोए कि भौजैया से हार खुदे मंगाए दिए। आज हम अपने बिटिया के हरवा दई दीन, आज हमरे ऊपर से बड़ा भारी के बोझ उतर गवा समझा। इतने दिन से जोगाए रहीन, जोगाए रहीन, यही सोची केहू आए चोर वोर तो चोराए ले जाए, कहाँ धरी, कहाँ उठाई, कहाँ धरी, कहाँ उठाई। आज भले की हमार बिटिया आए के मांग लिहिस, हम दई दीन, अपन कौनो हिले लाग गवा। आखिर हमरे तीन तीन ठैया पतुआ रही, कौने के दीन, कौने के ना दीन, हमरे समझू में नहीं आउती, या से भले है बिटिया के दई दीन। बिटिया हमार हरवा लइके घरे पहुँच गए होए, ससुरिया के देखाए सोए, तो मारे खुश भए होए। कहबो न भइन कि हाँ, ज्यादा अधर वधर न देखाए, नहीं कौनो लाए वाए लिए, चोराए ओराए लिए, ये तीन हार केउ देखे नहीं आए। जब से हमार बिटिया हरवा लइके गए, ये हमार जवन यहाँ तीन ठौरे पतुए, न जनी कहाँ गए बिया है। कहीं तो तनिक हमार मूड़ ठोक देती तेले से एक ठैया। अब भैंस देखा झुरात यहाँ ठाड़, चारा भूसा नहीं पाए है कुछु, नहीं कहीं कि हाँ चारा भूसा कइ दी। न जनी कहाँ बैठ के जौन है पंचायत लगाए हैं, बहुत पंचायतिन होइ गए। आवे दिया तीनों का तो आज बताई, का आदमी का आई टहली में लाग रहत ही, हमार टहली एक्को नहीं सुनती। मोटकी, ओ मोटकी, का करत है? हियाँ आओ जल्दी से, बताई पहले तीनों का, तीनों हियाँ आओ। का रे, आज कौनो टहल न होई का आय? आज कौनो टहल न होई, आज कौनो के टहली के कौनो हुआ खबर नहीं है। वही हमारे बिटिया आई, खाली पकौड़ी का बनाई, माई हरी थक गई, थक गई। हमार बिटिया एक्को जवन है कि पकौड़ी खाइस ना बेचारी, जवन दुख लइके आई रही सुनाए के लौट गए। एक्को पकौड़ी उकौड़ी खाइस ना, और इनका माई हन का अपने अपने खाए खाए के बैठी है, मनहरा गावत यहाँ है, और जवन है कि भैंस गोरू झुरात है। अरे दादा रे दादा, देखत हा, देखत हा बुढ़च्ची का, बतावत यहाँ जवन दुख लइके आई रही। यहाँ तो नहीं बतावती, हार लइ जाए आई रही, हार लइके लौट गई। हार भूखी रही, पकौड़ी भूखी रही, पकौड़ी का खाए। बड़ी चली है बुढ़च्चो, पागल बनवे जाए, दूसरे कबे आई त है नहीं खिया से। जौने चक्कर में है कि हरवा बिटिया हमार लइ गए, वही चक्कर में नवे रहा, हरवा पतोहवे उठाए लाई फिर से। अरे अम्मा, वही सबके टहलियन तो लाग रहिन, जात रहिन हमहू बरसीन काटे, घोराए लहू चली आइन। नंदरानी काव कहत रही, अब अम्मा काव हम बताई, अब बेचरियो के ऊपर बड़ा दुख पर जात ही यही तीना। देखत हा जीजी का, देखत हा कौनी तीना बोलत यहाँ, चला भले है, अम्मा को तनको भर शक न हुए कि हम सब हार लइके चली आई यही। मुला कहाव पिछवा पिछवा आवत ना हुए चंपी, वहू कम नहीं है। जैसे कि हम सब कम नहीं यही ना, वही तीना वहू है पछवा पछवा वहीं आए देखू, अब वहीं रोना पिटना आपन चालू करत है आए के यहाँ से महतरिया से। अच्छा, अब हमार मुँह न ताकत जा, जा जौन टहल करे का है अपन अपन टहली में लागा। अरे मोरिया अम्मा हो, अरे मोरिया अम्मा हो, अरे मोरिया अम्मा हो, तुअर पतोहिए हमसे हार छुअर लाई। अरे मोरिया अम्मा हो, तुअर तीनों पतुआ गई रही हमसे हार छुअर लाई। हम कही हार दई दे, फिर तीनों पतुअन का अपने पठाई दे कि हार जा लाओ जावा से। आई, जो यही तीना करे का रहा तो दिए इनका नहीं रहा हा। बहुत बढ़िया चाल चले अम्मा, बहुत बढ़िया चाल चले अपने बिटिया से। हम कही हार दई दे, हार दई दे, कहे ले, ले ले। और जमाना है कि फिर पतुअन का तीनों पीछे पीछे गाड़ी मोटर से पठाई दे है। मोटर गाड़ी भौजी चलाए के लई गई रही, छोटकी बड़की भौजी के बैठाए के, मंझली भौजी के बैठाए के, हमसे गई दन्न दे हार छुअर के अपने ससुरिया के देखावत रही, दन्न दे वह के हाथे से हार छुअर के तीनों भौजइये लई के भागी आई, धैले हार फिर। अरे तो ये का कहा थे, का कहा थे? हमरे कुछ समझ में नहीं आवत है। का मतलब है तोहारा, है? का मतलब है? छुपाओ पहले, पहले छुपाओ तो बताओ हमें। हम कहा का पठाए रही रे? हम के का पठाए रही? तीनों तो जानो घरे न रही ही। कौने बीच में गई, इतनी देर से देखात नहीं रही ही। यही बीच में गई रही का, इतनी मजाल होई गई, इतनी हिम्मत होई गई कि गाड़ी चलाए के गई रही माई हरी। इतनी मजाल होई गई बिटिया से हमरे हार छुअर लाई। रही जा, रही जा तो वही बताई था। इतनी हिम्मत होई गई है इनके सबके होके। हम नहीं जानिन कि तोरे ससुरवा गई तोरे पाछे पाछे। चुपाई जा बिटिया, हम थोरो पठाइन है, हम थोरो पठाइन है, हम काहे ताई पठौबे? हमका पठवे के रहत तो हम द्याबे ना करित, हमका पठवे के रहत तो हम द्याबे ना करित। इतनी हिम्मत होई गई, इतनी हिम्मत होई गई। चल, चल तो बताई, चल तीनों के बताई, बहिन मुंगरा हमारे उठा थे इनके तीनों के ऊपर, अगर हार लाई हुई है तो। अउ कहे अम्मा, हम जैसे लइके हियाँ से निसरिन, हमरे पाछे पाछे तीनों मिला लाग गई। जैसे दुआरे लइके पहुँची, हमार अम्मा कहिस, "लाओ पतोहिया हार देखी, लाओ पतोहिया हार देखी।" मार खुशी होई के हमार सास जवन यहाँ की अम्मा हार लइके देखत रही, बतावत रही, "तोहरे आजा पुरखन के कमाई अम्मा बहुत लागी है।" वैसे ये तीनों भौजाइये पहुँची, बड़की भौजी उतर के गाड़ी पर से जल्दी से हमरे सास के हाथे से हार छुअ लीस। अउ का अम्मा, अब फौरन दुइनो बैठी तीनों, फिर चली आई। कहाँ गई, कहाँ गई भौजाइये, कहाँ गई? अब भाई हम खुदे इनके बताई थी, इतनी इनके सब केहू के हिम्मत पड़ गया है कि हमरे ससुरे से जाके हार छुअ लाई। अरे तो चल तो, तो चल तो भाई हम खुदे बताई थे, तनी हिम्मत कैसे पड़ गई हमरे बिटिया के हाथे से हार छुअ लाई। देखत या, देखत या छोटका मंझिला, कौनी ती नहीं अम्मा बतावत रही कि नंदरानी आपन दुख लइके आई रही, दुख बतावे। या तो नहीं बतौती कि हार लइ जाए आई रही। हमसे सबसे झूठ, हमसे सबसे झूठ बोला थी। मुला हमका सबका नहीं जानती, जितनी चतुर वह है, उनसे ज्यादा चतुर हम सब आई। हम सब गइना हार वार उठा लाइन, हम सब सब जानित है। अम्मा तो कुछ जानते ही नहीं है। अउ का जीजी, हमें तो पूरा विश्वास है कि ऊ चंपी आए जरूर कइके, हमें तो भाई पूरा विश्वास है कि आए जरूर कइके, वह मानी ना, जब तक आई ना तब तक मानी ना, जब तक हारे के ताई वहीं फिर यहाँ बवाल करी ना। अच्छा तू दोनों मिला सुन लिया कान खोल खोल के, अगर अम्मा अब हार हमसे सबसे मंगाए के वह का दिही तो कह दिहु कि हम बिया गापन उठाई रह जाइत है अपने नैहरे, तुहू कह दिहु, तुहू कह दिहु, हमहू कह देबै। और चल दीन जाए अपने अपने नैहरे के रास्ता सिधार दीन जाए, तो इनके बूढ़ा के देखा सियावा पानी, इनके घर दुआर, इनके खेत बारी के संभारत है, के करत है, तब ये खुदई ना दी है, देखियो तू अपने हाथेन फिर ना दी है, मना कर दी है। ठीक है, ठीक है जीजी, ई आइडिया बड़ा नीक है। ई आइडिया जौन बताई तू बड़ा नीक है। कई दिन जाए यहाँ कि अपन अपन बिया उठाई था, हम सब जाइत है। अब यहीं रहे, यहीं बनवे खवावे जाए, यहीं सब कुछ लिए के बारे यहाँ कि यहीं बनवे खवावे कि नहीं। का रे, तुअर दुइनो के इतनी हिम्मत होई गे, इतनी हिम्मत होई गे कि हमरे बिटिया के ससुरे पहुँच गए, हमरे बिटिया के तीनों ससुरे पहुँच गए, वहीं गाड़ी घोड़ा चलाए के, कवन यहाँ गए रही ही? अरे अम्मा, कवन नहीं गए रही, तीनों के तीनों गए रही। वही छोटकी भौजी जवन यहाँ की गाड़ी चलाए के लई गए रही, इनका दुइनो के बैठाए के, वही गाड़ी चलावे में रही। गए तुरंते हमरे सास के हाथे से हार लीस, जल्दी से भाग आइस। अरे का कहा तू चंपा बच्ची, तुहू जवन कहा नीके नीके कहा। अम्मा कहत रही मार दुखी रही, हमार चंपा बिटिया आई रही अपन दुख बांटे, तो हम तीनों मिला सुनिन तो वही का पूछे जाचे आई रही ने। कवन हार, कौने हारे का कहती है बच्ची चंपा? अम्मा तो कौनो हार तुमका नहीं दी, तो हम कवन सब हार लइके हम सब चली अउबे? कै अम्मा, कौनो हार वार तो तोय देहे नहीं, कहत रहे हमार चंपा आई रही ही, मार दुखी रही ही, तो हम तीनों मिला कहिन कि चला चली नंदरानी खिया से होइ आई, तनी के मिल आई, खुश होइ जइहैं। और ये कौने हारे का कहत यहाँ अम्मा? तोय तो हमसे कुछ ना बताए कि कौनो हार वार देहे हस, कहे कि खाली आई रही ही, मार दुखी रही ही, बहुत कष्ट है। देखत है अम्मा, देखत है, बड़की भौजी के देखत है, कौनी दिना पाठ पढ़ाए रही है, कौनी दिना जैसे कुछ जनतै नहीं है, जैसे कुछ जनतै नहीं है, यही दिना बतकही करत है तुअर पतुआ। देखत है अम्मा, चुप्पे हमका हार मंगाई दिया, सीधे धारन हम लइके जाई। हाँ, नहीं हम बताए दीत है बहिन, हम यही सोझे लड़ाई झगड़ा कइ दउबे। हाँ बे, हमका जनतू नहीं। नहीं अबहीं जैठी भैंसी बांधी है, सब भैंसी हम हकाए लइ जाबे हैं अपने घरे का। अबहीं जैठी भैंसी बांधी है, जवन एतना एतना ले दूध गार गार के लेहे ठाढ़ी है, अबहीं सारी भैंसी हम खोलाए लइ जाबे। हे बच्ची चंपा हे, ई तेवर देखाऊ जाए के अपने ससुरे में, समझियो कि नहीं? तोहार हियाँ केहू तेवर ना देखे, समझियो? एक तो हार लइ गयो, ऊपर से आई यहाँ हार मांगे, तो बतावत यहाँ भैंसी की, भैंसी खोलाए लइ जाबे। कैसे तो भैंसी खोलाए लइ जाबू? भैंसी हम अपने नैहरे से लाइन है, समझियो? अपने नैहरे से लाइन है, तो एतनी ले भाया है। एक ठी हमरे नैहरे के, एक ठी जिज्जी के, एक ठी छोटका के, लइ जाए के हिम्मत है एतनी भैंसी? बड़ी चली यहाँ तो खवायो पउबू, लइयो जाबू, खटिया पे मांगे वाली खाए का भैंसी खवइहैं। देखत है अम्मा, देखत है, मंझली के मुँहे में जबान आइ गया है, कौनी दिना हमसे कटर कटर जबान लड़ावत है। देखत है अम्मा, बड़की भौजी तो कुछ नहीं बोलत है, ई मंझली भौजी तो देखता नहीं कौनी दिना कटर कटर हमसे जबान लड़ाए रही है। तो चुप्पे शांति से मुँह सिले ठाढ़ी रहबे का कि कुछ बोलबे, हमका हार वार मंगउबे कि हम चार ठैया मनई बोलाए के भैंसी खोलाई, अबहीं लइके जाई पीको उको मंगवाए के? नाही, नाही, जबान ना आ जाए सब है मूरख, तू बड़ी ज्ञानी या, बड़ी चतुर या, बड़ी चालाक या, सबका पागल समझत हुआ है। कहे कइ दइ दी, कहे कइ दइ दी, भैंसी, भैंसी लइ जाबू। अबे तक हार लइ गऊ, चला घरो दुआर तोहरे नाव लिख दी, खेतो नाव लिख दी, हम सब रोड पे बैठ जाई, एक कटोरवा लइके मांगी भीख। भैंसी एतनी ले है, भैंसी हकाए लइ जा, जवन जेवर जेवरात धरी है ओका छोड़ लइ जा, और जवन है कि जवन घर दुआर है सब कुछ कब्जा कइ लिया, हम सब भी मांगी भीख। दइ दे अम्मा, आई यहाँ बिटिया रानी तोहार। तुअर दुइनो के जबान ज्यादा चले लाग। अबे हमका बतायत ना गयू कि का करे के ताई हमरे बिटिया के ससुरे गए रहू, ओके सासे के सामने कवन नौटंकी कइ के आयू, कवन आए हार छोड़ लायू आए। हमार बिटिया लइ के रही हार हमसे मांग के, तो तोहार दू जनी के, तीनों जनी के हिम्मत कैसे भई हार लावे के? आए, हम दे रही अपने बिटिया खुशी से हार, तो तोहार तीनों के हिम्मत कैसे भई हार लावे के? ए मोरी अम्मा, ई तो तू गलतै करे रहू इनका उ हार दइ के। इतना दिन से जे भाई कमाए धमाए रहा, का पुरखाना चला आवत रहा हार, अबे तक का यही घरे में धरा रहा हा। और जवन है कि तू ई बिटिया के हार थोड़ो दिए के चाही, जवन तू दइ दिहू चंपा करे, और कौनो सामान दइ दिया अम्मा, मुला की जरूरी थोड़ो है कि वही हार दिया। जवन है कि घर में रहा तो अपन सान मान बनी रहा थे, हुआ थे कि हाँ इनके खिया पीढ़ी दर पीढ़ी यही हार चलाए आवत है। ई थोड़ो है कि तू दइ दिहू बिटिया का, आखिर बिटिया खिया तो हुआ ही बिटिया के सास के पास हार। देखत है अम्मा, देखत है बड़की भौजी कौनी इतना पाठ पढ़ाए रही है, पाठ पढ़ावे में ये सबे बहुत तेज होइ गए हैं। तू सबे उ हार लावत यहाँ हमरे बिटिया के दियत यहाँ कि नहीं दियत यहाँ, बतावा जल्दी। हे अम्मा, हार तो दइन देबै, हमका सबका हार के कौनो लालच नहीं आए। मुला कि अब अपने बिटिया के राख ले, यहीं रहे तो हाँ सेवा पानी करे। अब हम तीनों मिलत हियाँ ना रहबे भाई, बताए दी, हम तीनों मिले अपन अपन बिया के जल लाई के जात ही अपने नैहरे, हियाँ ना रहबे, जो हियाँ हमार सबके कौनो चलते नहीं है। जवन कुछ हुआ तो अपने बिटिया के उठाए उठाए दइ दिए, कहा हमार सबके हियाँ रहे गए रहे सब बराबर है, जात ही अपने नैहरे तीनों मिला। और अब तोहार बिटिया तोहार सेवा पानी करे, राखा अपने बिटिया के यहीं। चला छोटका मंझला, जा अपन अपन बियग लेते आवा, हमारो बियग भरा धरा हुए, जा लइके आवा, चलिन जाए। अब बूढ़ा रहा हियाँ करे खाए सब केहू, हमार सबके हियाँ रहे कौनो जरूरत नहीं है। अरे नाही रे, नाही रे, पतुओ कहाँ छोड़ के हमका जाबे तू तीनों? तू तीनों चली जाबे तो हमार का हुए, हमार के करी है? या अपने ससुरे जाई कि हियाँ रही, अपने ससुरे जाई कि हियाँ रही? काहे ना करी बूढ़ा, जो सब कुछ दिया दिया है वहीं का अपने बिटिया का, तो करी है ये झकमारी करी कि ना करबू बच्ची, हैं? ना करबू? और जवन हमार इतना बड़ा के हुआ घर दुआर बना है, वह का का करी हियाँ रही तो? तोहार सब जनी फरज हियाँ रहे कि हम रही? जवन है कि वही अच्छी हरवा के ताई, जवन है घर छोड़ छोड़ के जात जात यहाँ हमसे बतावत यहाँ सेवा पानी हियाँ करा हियाँ रहा। हम जात आई अपने घरे समझो, अपने ससुरे जात ही, हमका ना चाहिए हार वार। हे अम्मा, हम जात ही, हम जात ही अपने घरे, हमें समझ में आइ गा है। सही बात क्या, ज्यादा कौनो चीज के लालच ना करे के चाहिए अम्मा। सही बात है, हमारे समझ में आइ गा है, वो सब तोहार सबके इतने पुरान से चला आवत है, हार पुरखाना क्या है। भौजी, हमका तो मिलइन का चाहिए, हमका थोड़ा मिले के चाहिए। हम अम्मा जात ही, ठीक है, हम जात ही, हमार सास निहारत होए, कहो हो समझाए देबे। भौजी, हमका दइ दो, तीनों भौजी बाँट लीहैं अम्मा। हे पतोहिया, हमार तो बिटिया अब चली गए, अब तू सब केहू हमका छोड़ के ना जायो, तू सब केहू हमका छोड़ के ना जाओ, नहीं हम अकेले कसा कर हबै। अरे आई अम्मा, तो तोहका छोड़ के के जाता है? हम सब तो ऐसे न मजाक करत रहिन है कि देखा अबहिन नंदरानी का कहत ही, और जौन कहे के रहा देखा कहि दी ना, नहीं कही कि हाँ तू चली जाबू तो हम अपने अम्मा के सेवा पानी कर ले, आपकी कुछ यक्को शब्द नहीं बोल पाई, यही के ताई तो हम सब कहिन देखा का कहत ही। तो हाँ बहिनी जीजी हरिउ, नैहर लुटनी नंद के पार्ट 1, 2 देखू कि नहीं देखू, मजा आई कि नहीं आई? आखिर हमार नंदरानी जैसने चंपा लइके गई हार, वैसने हमार छोटका चला लेत रही स्कूटी, गाड़ी से फटाक से हमहू सबका लइके पहुँची और छोड़ के लइके चली आइन और फिर आई हारन के ताई। फिर अम्मा से कह दी, अगर हार दिहू तो भाई हमहू सब घर द्वार छोड़ के जात ही। तो आखिर अम्मा फिर भाई दिही नहीं हार, चला अब नहीं दिही तो रहबे नहीं रही थोड़ो, फिर हम सब चलिन जाइत अपने अपने नैहरे, देती नहीं करती सेवा पानी। जसके कायदा तसे करे के चाही ना। अब इतने दिन से धरा है तो हमहिन तीनों मिला ली भाई, और कहे के ताई अम्मा उनका दियत रही। चला कौनो बात नहीं, अब सबक मिल गया है, चली गई। हाँ तो भाई बहिनी जीजी हरी, बतायो जरूर कइके कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनिक लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।